उतारी बहिनी तुम्हरेन दुआरे। अरे काका, कौन सामान आय तुम बेचत है ये तिनक बुढ़ापा बियरी? अरे काकी, का करी, बेचे का त परबे करे, बिना कौनो काम धंधा कहाँ काम चले का है। यही चूड़ी उड़ी आय लावा रहिन, हम कहिन आज गुड़िया आय अपन पहिन लिए सब केहू। बड़ी बढ़िया बढ़िया आई है रकम रकम के, बलाय दिया पतोहियन का लइ लिए। अच्छा रुका, देखा गोहराई देखी, लिए के हुए तो अउबे करिए, नहीं गए रही मार्केटे, का पता लाइन ना हुए। अरे काकी, मार्केटे वार्केटे न पठवा करा, आखिर हमारो सबके काम धंधा कुछ चलइ दिया। सब जनी मार्केटे जाए के लावे लगिहैं त हमार सबके काम धंधा ठप्पे होइ जाई। अरे बड़की रे, ओ बड़की, छोटकी, मंझली, हियाँ आवती ना। अब भैया मार्केटे चली जात ही, अपन तना तना के रहत ही बैठैया, कंगन रहै, चूड़ी रहै, सब तिना के रहत ही, अपन रंगे बिरंगे जौन मन कहत तौन लइ लियत ही। अब तुम सब केउ चार ठैया त लइके आवत ही, हमार मन नहीं जौन है उनके सबके भावते। हमार सबके जमाना दूसर रहा, जौन यही तिनक पहिन लियत रहिन, अब उनके सबके मने नहीं भावती। का बा सासू अम्मा, काका आवा है का? का चीज लइके आवा है काका? अब देखा है कि सब केहू हम का बताई, चूड़ी कंगन कहत ही लेही है, परसिंदावे लिए कोई लइ लियत जा। बड़कई जीजी, काका चूड़ी लइके आवा है, देख लिया। अरे पतोहिया, हमहू लइके आइत, कौन जरूरत रहत है आय बजारे हाटे जाए के लावे के? आपन तुमका जौनी तिना के पहिने के रहा करे, हमहिन से बतावा करा, हमहिन लावा करी वही तिना के। हे काका, गए रहिन भले की मार्केटे, लेकिन कि तुम लावा चूड़ी, लियब जरूर कइके तुमसे, देखावा तो। हाँ, गए रहिन लाइन तीनों मिले, लेकिन कि लियब तुमसे, देखावा चूड़ी। या बच्ची हरी देख लिया, रकम रकम के हैं, कलर कलर के हैं, रंग बिरंगी हैं, लइ लिया यही मी से। लावा काका, हमका वही हरियर वाली परसिंद है, हमें वा दइ दिया। इनका छोटकी मंझली का रंग बिरंगी वाली लिए खोए लइ लिए। हाँ बड़कई जीजी, हम छोटकी लइ ली था, यही में से तीन तीन दर्जन लइ लिए, अब छह दर्जन यहाँ। अरे जा पतोहियो, काका का जौन है कि ला के गोझा वोझा दइ दिया, खाए पी लिए। केहू घर में बनवैया चुनवैया का जनी है कि नहीं। हे सासू अम्मा, हाँ, गोझा वोझा तो दैन दिन जाए। या कहत रहिन के वही में आई रही राजकुमारी बच्ची झलना झूले का बलावे, तनी के चली जाई। अरे तो बच्ची हरी चली नहीं जातू का हुआँ? हम त्योहारे के रोज तुमका सब जनी कहे चीज का रोके ही का? जाए अपन झूला जाए की, जाए अपन काम धंधा सब घर के समेट लिया, हमका गोहरावे का ना पड़े जौने। और गोझा वोझा तनिक निकाल के बैबे धइ दिया, जौने केहू गाँव गाँव के आवे, केहू नात रिश्तेदार आवे तो हम कहाँ हेरब। और काका का लाए के दइ दिया खाए लिए, एक झिल्ली में दइ दिया, घरे के ले जइहें, लड़के बड़के होइहें तो खाए पिए का। ठीक है सासू अम्मा, तुम वह के चिंता न करब, तो काम सब होइ जाई। काका का बहिन लाए के दइ दी थी, एक ठिया झिल्ली में दइ दिया, ले जइहें लड़कन का। सासू अम्मा, गए है मंझली लावे काका के ताई गोझा। लिया काका गोझा खाए लिया, लड़कनों का ले जा। अरे बच्ची हरी, का परेशान भई हू तुहू सब केहू? अरे काका, लड़कन के लेहे जाए, हमार परेशानी कौन बात यह है? खा के पानी पी लिया, लड़कन के लेहे जा। का बच्ची हयू, न पियंग मारे के तोहरे सहूर है, न तोहरे सहूर है, न हमरे सहूर है। पियंग आखिर के मारे बच्ची हयू, बैठे तो बैठ जात गयू। अरे बड़कई जीजी, बनवारी भैया का बहिन आवे लागिन तो कह के आई नहीं चली थे झलुआ झूले। सबके हुआ पियंग मारे, कहे कि आई थे चलत जा। अच्छा, अच्छा, वही तो बच्ची हरी सोची तो है, जब केहू झुलौबे न करे तो कसक झूले जाई। चला बड़कई जीजी, अब गौनई गाउब, तुमहू स्टार्ट कर दिया। देख लिया, भैया हरे आए गए झलुआ झुलावे। हाँ भौजी भाई, कजरी वजरी गावा तबे मजा आवत सावन में झलुआ झूले मा। आज यही सब केहू गावे छोटकी मंझली, हमहिन से रोजे रोज गवावत ही। अरे गौतू भौजी, आज हम सब आवा ही तो आज गौनई नहीं गावत यहाँ। गावा भाई, हमहू सब अवसरी लेबै आज। चला अच्छा ठीक है, ठीक है, गाइत है, हमहिन से सब केहू आजो फिर गवावत जाबा, हैं? झलुआ बंद करा बनवारी, हम घरे मारी जइबै ना। झलुआ बंद करा बनवारी, हम घरे मारी जइबै ना। कि हरे रामा बरसे लागे पनिया, झूलेला रनिया हे। सखिया टिकुली कढ़ावै ना, झलुआ बंद करा बनवारी, हम घर मारी जइबै ना। कि हरे राम छाई घटा घनी घोर बदरिया कारी रे कारी। कि हरे राम छाई घटा घनी घोर बदरिया कारी रे कारी। मात पिता घर हेरत होइहैं, मात पिता घर हेरत होइहैं, कहाँ गई मोरी दुलारी ना। झलुआ बंद करा बनवारी, हम घर मारी जइबै ना। हे भौजी हरिउ, आज गत के झूर लिया गत के, आज केहू रोके छेके वाला नहीं है। आज अम्मा कुछ न कहिहैं, आज त्योहार है, त्योहारे वाले दिन तुमका सब जनी के डंडा लइके न पहुँच जइहैं। अरे भैया, कौनो भरोसा नहीं है, कब न पहुँच जाए। वाह देखा, अम्मा के नाव लिहो, अम्मा हाजिर होइ गई। अरे मोरे माई रे माई, दादा दादा, भागे दिया भैया हमका फिर तौ। अरे नाही बच्ची हरिउ, पतोहियो, आज तुम्हार सबके भागे की जरूरत नहीं है। आज तो त्योहार है, आज के दिन कुछ ना बोलब, आज जतना मन कहे वतना झूल लियत जा। अच्छा सुनो, जो झूल लियत गए हुआ तनी के बियर चली जाए गुड़ियो जहाँ पीटी जाती है, वही ठाई सबके भाई। ठीक है सासू अम्मा, फिर जाइत है वही ठाई, अब बाद में झूलना पलना झूला जाए, नहीं कहूँ पीट उठे तो फिर जाबे। रोका हो बनवारी, अब उतरबा सब केहू। देख लिया अम्मा, आज सब केहू थक गई, नहीं रोज कहत रही सब जने कबो झुलावे नहीं लाई चलतिया, झुलावे नहीं लाई चलतिया। अरे तो भैया का हुआ, यही टहल तो है नहीं कि झलू नहीं झूले का है, जाए दिया जहाँ गुड़िया पीटी जाती हैं, अपन एक आध घंटा के बहुत ठाई चली जाए। हे बड़कई जीजी, झलुआ झूले के चक्कर में हियाँ आवे बियर कई दिन गवा जाना। हाँ बच्ची सही न कहत है, चंपा बच्ची हरी जानो सब केहू चली गई आए आए के। और का बड़कई भौजी, तुम आवाइन में बियर कई दिहिउ? अरे बच्ची चंपा का बताई, हाँ आवे में तो बियर होई न गए। झलुआ झूले लागे तुम्हार बनवारी भैया हरे आज पियन मारत रहे, बहुत मजा आवा। तुमहू का सोचत रहिन का जनी कहाँ चंपा बच्ची हरी यहाँ अउती गत के झूल लेती, देखाबे न भयु। अच्छा भौजी हरी, के मतलब खूब झलुना झूले झूले के आवती है। अच्छा हे भौजी, अब जब आई है तब गुड़िया उड़िया जल्दी बहावा, चला चली। हमहू भाई झूली, फिर बनवारी भैया हरे झुलावत है। चला कम से कम आज बनवारी भैया हरे झुलाए हैं तो सब केहू का। हाँ बहिनी चंपा, झुलाए तो हइये, चला चलिन जाए फिर सब केहू फिर से झूलना झूले। हाँ तो बहिनी जीजी लोग, आप लोग झूला झूली नाग पंचमी के दिन कि नहीं? बहिनी हरी हम सब तो खूब झूलिन। अब देख लिया आई रही न गुड़िया पीटी जात रही जहाँ बैठाई। अब फिर चंपा बच्ची कहत हैं चला चली झलुना झूले। अब फिर जाइत है, फिर ये सब केहू हमहीं से गवाई है बहिन। अच्छा तो हाँ बहिनी जीजी हरी भाई, आप लोग जौन है कि नाग पंचमी पूजा वूजा करी कि नहीं करी? हम तो भाई बहिनी हरी करीन, सर्प देवता का दूधो पियाइन आज। जौन है कि पहले वाले पार्ट में, ई दूसरा पार्ट है बहिनी हरी, वह में झूलना झूला गवा, गुड़िया पीटी गई, जाइत है फिर से झलुना झूले, गोझा वोझा खावा गवा। दादा लइके आवा रहे, चूड़ी उड़ी खरीदिन सब केहू। अच्छा तो हाँ बहिनी जीजी हरी, आप लोग गोझा वोझा खाई, माइके में है सब जनी कि ससुरे में है? कमेंट में जरूर बताइए के के माइके गा है, के के नहीं जाए पाइस। हम तो बहिनी हरी भाई ससुरे में ही। अच्छा तो हाँ बहिनी जीजी हरी, बताइए जरूर कई के वीडियो कैसी लगी, कजरी गीत कैसा लगा। वीडियो पसंद आई हुई वीडियो को लाइक कर दिए जाइए, चैनल का सब्सक्राइब कर दिए जाइए, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए। आप लोगन का बहिनी जीजी हरियो, भैया हरियो, नाग पंचमी की ढेर सारी शुभकामनाएं।